निकारी हो, निकारो, दू कौर खाए ले, ये बहुत काम है। हाँ, खाए पी ली, ओकरे बाद में जाए देखी जाए, नहीं यहाँ घेरे ठाड़ है। ओ लुटावन भाई, कहाँ गए हो? क्या है हो? लुटावन भाई, दादा रे दादा, यही जून से तू घर में घुस गया? क्या है भैया? अरे, कहाँ आए परो भैया? का करते हो घर में हो? घर में का करत रहे हो तू? तू बोलिहो तब टेढ़े बोलिहो भौकाली भाई, हम घर में नाहीं घुसा रहे। अभी अब्बा यहाँ नल पर गोड़ हाथ धोए के अंदर गए हैं। बड़ा घर घुसना हो। तू का नहीं देखात है, खाए पिए टाइम है। ठीक है भाई। ओहो, हम खाए पिए के रोका है भाई? का कहा चाहत हो, काहे आए हो? सुनो, रुपया कब देबो हो लुटावन तू? हाँ? आपन खेती पाती चमकाया हो? हाँ? अब हमार रुपया कब देबो तू? कह रहा कि तार रुपया हम दे देबे। साफ साफ हमार बात सुन लो। ई जगह जगह, जहाँ जहाँ हम मिली, जहाँ खड़े होई थे, जहाँ बतकही करत मिल जाई थे, खेते पाते की तरफ मिल जाई थे, जहाँ चार जने खड़े रहा थे, हुआँ मिल जाई थे, तहाँ तू तगादा करत हो। कुछ तुसे कर्जा उर्जा मांगे रहन हो? तुसे कर्जा उर्जा लिहे रहन? रुपया के लेनी देनी जौन है, साफ रखे के चाहिए। तू ही ना हो हमसे कह रहा, भुलाए के होइहो तू, हम नहीं भुलाई थे। तू हमसे कहो रहा कि भाई हो, जब तोहार कोनो जरूरत लागी तो रुपया हमसे कहो, और रुपया तू का हम धरे खातिर दिए ना, खर्च करे खातिर नहीं दिए ना। तू अपने मर्जी से लाए के दिहो रहा, और कोनो बहुत रुपया नहीं है, जतना है तू जानत हो। 1000-1200 रुपल्ली खातिर है, जहाँ देखो तहाँ हमार रुपया कब दिहो। वैसा ही तू हमका दिहो रहा, 4-6 दिन, 10 दिन धरी रही, जरूरत पड़ी गए, खर्च कर डारा, धाने बिया ले आन। हमार पैसा नाहीं निकर पाइस, बैंक में कहेन कि केवाईसी लगइहो तो तोहार पैसा निकली। आपन कागज पत्तर हम मजबूत कर लेबे जब, तो हमार पैसा निकल आई, तोरे मुंह पर बहा देब तोहार पैसा। तू का आपन समझ के रुपया दिया, तू खर्च किए तैयार हो, सब उड़ा दियो रुपया तू हो। दूसरे के रुपया तू बड़ा चाव से खर्च किए हो, का समझ के खर्च कर लियो तू? आपन समझ के खर्च कर लियो रुपया तू। कुछ तुसे मांगे नहीं गए ना भौकाली भाई। हाँ, हम लेतो नहीं रहन वैसा, तू याद करो, तू हमसे का कहो रहा, ए भाई लुटावन भाई, या लो पैसा हमार दे दो, हम कहा रहा नहीं भाई, पैसा कौड़ी मामला हमरे हाथ में ना रखो, और हमका ना दियो, हम ना धई पइबे। लेकिन तू हमसे चिरौरी किहो, अरे धई लियो भाई, धई लियो, ऐसे मुंह बनाए बनाए चिरौरी किहो तो धई लिहन। अब ओके आए पर फल पाई थे। अब तोहारी बोली सुनी थे, जहाँ देखो तहाँ तू मिलता हो तो टोकता है हमका। 4 दिन होइगा तू टरकावत हो, भाई इंतजाम में लाग हन, भाई इंतजाम में लाग हन। आपन तक तू सब बनाए लिया था, हमरे रुपया देता छाती फाटत है। मुँह जाओ कहूँ और बनाओ, ई मुँहा तू जौन बनावत हो, ई कहूँ और जाओ बनाओ जाए। जब कौनो मामला होता था तो अपने मलकिन का आगे कह दिया था। और जब कहूँ यह मामला में तोहार मलकिन ऐसे घुंघट काढ़ के ऐसे कह के जब बैठी है, जब कहूँ हमसे मामला कही, तो सुन लियो, उन्हों करनी बनाए देबा, तोहार तो बनइबे करब। नाजायज है, मैं ना बोलो, हम पे निकल के चार बात पकड़ई हैं। थर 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 तोहार दिया होती। सुन ले, सुन ले, तो का कह ले? तई होश में बोलो, होश में बोलो। हाँ, चाहे जौन अभी कह लियो, कह लियो, है रसोइया में, है बनावत। नहीं तो तू उनके सामने नहीं कह पावत हो, हमरे सामने जौन मैं बतावत हो। रुपया खातिर हम आफत किया ना जानतो कौन बात कैसे? तोरे जा मलकिन ही, हाँ, तोरे मेहरारू बड़ा परपंच किहिन हो। हाँ, अपने कान सुनी बात बताई थे, तोरे मेहरारू गई रहा। अब गांव में दो तीन मेहरुअन से कहिन ही, कहिन कि हमरे यहाँ मालिक से कर्जा मांगे आवा करत हैं, महीना 2 महीना पर कर्जा दे देता, तू लुटावन कब से कर्जा दे लायक होइयो? अब तू से भौकाली कर्जा मांगे आई है हो। काहे से पहले तोरे मलकिन शर्मानी नहीं? सुन तो यह कह दियो कि कब्बो दोबारा है मैं फर्जी जो कहूँ झूठ मूठ बकवानी कहूँ इधर उधर, हाँ, फर्जी फैले के कोशिश ना करे तू दुई प्राणी, एका जान लियो। नहीं, जब फैला है, तेका बटोर दिया ना है हम। हमारा नाम भौकाली है, जानता हूँ कि नहीं जानता? तोहरे अस मनई से बतवाए खातिर उन्हीं में मेहरुआ के जरूरत पड़ती। वही बतवाए तब तू ठीक से बतवात हो। हाँ, थोड़ा हम कमजोर पड़ जाई थे तुसे बतवाए। सुन ले, का कह ले, जा, जा, आ कहे कि हमरे द्वारे ना आयो, तो तुम्हारा रुपया दे दियो, का करे के तोरे द्वारे हम? हम अभी ना दे पाई, अभी हम दे ना पाई। जाओ खाओ जाए, ली लो जाए बैठ के, भुखान हो। लेकिन एक बात जान लो, तुका 2 दिन का हम और समय देइत है, 2 दिन के अंदर का पैसा लेके नहीं आयो, तो तार करनी बनाए देबे, एका जान ली हो। नीक बोलो, द्वारे पे आयो हो, द्वारे पे आए कुकुरू बिलार के मनई सम्मान देत है, तू तो हो मनई हो भाई पटीदार, यही लिए तोहार सम्मान करी थे, कुछ कही तो नहीं है, नहीं काम तो तू यही मेर करत हो कि लेके सोटा दौड़ाई। जौन तू बेरन बोलो है बियार, कुल बियार काट लेबे। कटवाए के जौन है और धान अपने खेत में बैठाई। देखी तो तू का कह ले हो। तोहरे ताके व्यवस्था ना कर पाई, हम कही थे एक दो दिन में व्यवस्था करके दे देबे, घबराओ ना। हाँ, ये बात तो ठीक कहो है। और दोबारा जिंदगी हमका धरे के न दिहो पैसा, अपने घर के मामला हुए सुलझाए लिहो। हाँ, कहूँ गार तोप दिहो, नहीं माचे लगाए बार दिहो, लेकिन हमका दिहो ना, और हमहू सावधान हो जाबे, आज के बाद तो रुपया लियब ना। जाओ खाए लो, अभी हम जाब ना, अभी बैठा। पहुड़ो भैया, पहुड़ो, हम खाए पी के आई। भौकाली से भौकाल ना चली। हाँ, पहुड़ो, पहुड़ो, आराम करो।